ए लप्पू। जी सरपंच। जाके बैरगिया के बोला ला, हमार गेहूं हुआँ झुराइ जात बा। ओका हमार संदेशा पहुँचा देहा। अब गेहूं अगर आज हमार ना सींचा गवा, ठीक ना होई, बता देते ही। जा यार सप्पू, तू ही चला जा। अरे यार, हम डगमगात ही, रतिया में ज्यादा होई के, तू ही चला जा, हम ना जा पाऊ। अरे यार, तू न जावे, महू न जाबे, हमार भैंस बियाई गया, जाते सबकी यहाँ खिंजड़ी पहुँचावे। अरे यार, तोरे के कब बियाह, हमरे के खिंजड़ी ना पहुँचाया। अब है भिन, तुहूँ बिया जाबे हमरे हुले, तुहूँ खिंजड़ी खा के पाई जाबे, इनके खेत खिंजड़ी चलती नहीं यार रात दिन। जात आ उठी हम। भाग का बुला के लेके आओ। ला दे बंदूकिया, दाग दे बाप। बेगर ओका ले लौटा ना बैरगिया का। गेहूं आज हमार सींचे के चाही। चल गोड़ दबाते हमार। अब उधन करे आ सारे। दोनों हाथों से दबाई आए। ये तो हो गया, बैठ के दबा। हे बैरगिया, का बाटे, बाहर निकल। अम्मी, अरे बचा ले। लेकिन एक सेकंड। का बा लप्पू? सरपंच के बुलावा है, चला गेहूं सींचा, सूखा पड़ा है। चला ठीक है, टटरो बंद करी, चलता ही। चला। घर में बहुत हमरे काम पड़ा रहन, 3-4 दिन से काम करत रहे। ई बताओ, सरपंच गुस्सान तो रहा ना? गुस्सान बहुत ना, सबको बहुत मारे। अरे चला ठीक है, जल्दी पहुँचा हुआँ। और आज हमार बेटौना आवत बा परदेस से। पहले ही बताओ, ता बेटौना कुछ खावे नहीं लावत है? अब तो वहाँ एक बात पता लागे, कुछ लावत है कि नहीं। और जल्दी चला। जानता हो सप्पू, का? एक दिन यार हम मिल्लुआ के मेहररुआ का साड़ी पहनत देख लीन, तब से बार बार देखे के मन कहता है। ला मिला दी। नहीं यार, मिलम ना, हमार बहुत बदनामी होई। कस बदनामी? अरे देखा था, हम गाँव के मुखिया ही। मुखिया है? किस मुखिया? चला मिलवा दी, हम कोनो ना जाए, चुपके से मिलवा दी। सही में हो? चला ठीक है, आज रात के हम प्रोग्राम बनावा मैं। ठीक है। हाँ, खेतवा हमार सिंचाई हो गया, बताई। सरपंच जी, तू हमका बुलाया का? हाँ, बोलाइन तो। आ 4-5 दिन ते कहाँ रहे है? हुआँ हमार गेहूँ पीला पड़ जाता है, ओका जाके सिंचाई करा, ठीक है? घरे से पाइप उठावा, जा ओका सींचा। ठीक है मालिक, जात बाटी। कहो लप्पू, ई बतावा, तोरा नजर में मिल्लुआ के मेहररुआ कैसे बा? तोका ऐसे वैसे ना जाना, बहुत चालू है, तोरे अरहरिया में गन्ना चुहत रही। कहो, अरहरिया में कौन गन्ना चुहत रही हो? जौन तू सोचता ऊ वाला ना, ऊ वाला, ऊ वाला। धैत तेरी की, ई तो खराब निकली यार। चला हम दूसर हेर लेब। चल, बहुत देर से मिल लेते, गोड़े मुँह चल, खड़ा हो। ई बतावा, हुआँ हमार पनिया के टंकी तैयार हो गया कि नाहीं? एक मनई मांगत या। तो ओका हुआँ मनई लाग द्या, ओका पेंटवावा। पैसा तोरे पास है, हम कहाँ से लाऊ? हमका तो खुदे रखे है। तो रखे थइये का, यहाँ खरीद के लाही? कहाँ से हम लाऊ? तो लावा ना, पैसवा देत ही। ठीक है, आज जाते झगड़ुआ से मिलब। हाँ, मिल लिया। राम राम सरपंच जी। हाँ यार एसपी, जौन गेंडा लइके आया भाई साहब, जौन शरीर आ के ना, जेका एक दाँव मार दे भाव तो गिरे पड़ा रहे। ऐसन भाव महूक देवा देता का आखी, दू ढेम तो पेड़की राखे ही। बोली ते का करत ही कुछ और। आ हुआँ वाली माँ जमीनिया का हाल है बतावा, खारिज भय कि नाय? टीकर वाली तो खाली करवा देई, माल पानी कुद्दा, अमेठी वाली खाली करवा दी। ठीक है एसपी, जैसे तुम्हार टीकर वाली जमीन खाली करा द्या, वैसे अमेठी वाली खाली करा द्या। ठीक है, शाम तक पैसा तोर लगे पहुँच जाई। सप्पू, इनका पैसा शाम तक पहुँचावा। चला ठीक है, प्रेग्नेंट से कह देते। ई का प्रेग्नेंट रे? वो पेमेंट। तो ऐस बोल ना, सही से बोल ना पति। गलती होइ गई। ठीक आ जानता एसपी, पैसा शाम तक तोर लगे पहुँच जाई। ई बतावा यार, हमका ढेर दिन होइ गया यार, हंसे के तो ये हंसा दे हमका यार। ठीक है, हंस दे। ए, बहुत देर से दांत काटता। ए, चुप। ए, ए। लेकिन भाई एसपी, बहुत मजा आई, बताओ दे, बहुत मजा आई। इनका तुम यहाँ रोज लाओ कर, ठीक है? बहुत हंसाए नहीं। ये चुप रहा। ठीक है, जा तो आप पैसा पहुँच जी। लेकिन बहुत मजा आई एसपी, बहुत मजा आई। जा इनका लग जाइए बाहर। ठीक है सरपंच जी, रोज लेके आओ बेका। आ जा, केहू नहीं ना। यार सुभाष जानता है, हम तो इतना कमावा का, इतना कमावा का, लेकिन झोरा में रेवड़ी नाहीं ना। हमारे बाबू अबहीं काव कहिहैं। तो तोका चीन्ह लिहैं। यार, जैसे चोर दिखात ही हम, शीशा देखी ना आवत की बसे मा। यार, हम बहुत परेशान ही, कमाए के बादो साले कहीं का। हमरे बाबू मारे ना यार हमका। हम घरे ना जाब पहिले, पहिले जाब सरपंच खिया, वोनहीं खिया गा होइहैं हमारे बाबू काम करे। हम जानत ही उ साला बहुत रद्दी है। आ जाए, ओका हम बताइत है। कहाँ गा लप्पुआ? वही हम सोवत होई। बुलाओ ओका। ए लप्पुआ! अब मालिक। का करता घरा मा? सोवत रही। तोका हियाँ हम सोवे के ताईं रखे ही? हुआँ जाके देख ना सकत रहा खेतवा भा कि नाहीं? बतावा। मालिक, तबकी हम करे, अबकी एका भेजा। काहे यार, तू दुजने यार लड़े लागत है आपसे में यार। तू इनका भेजत है, ये तोका भेजत है। तै जाबे? तै ना जाबे त का हम जाबे? जाओ कल आके लेके आओ। नेताही करत रहत है जे जने यहाँ। दा कहे सुनाबे नहीं करत। चला तू हमू बैठा, तोसे कुछ बतियावा जाए। हम ना समझित यार, काहे तू आपस में लड़े लागत है दू जने। उ सार वैसे है ये यार, रात का एक पैक मार के आए, ये चलाए यहाँ पे, मेहरारू चलते नहीं। काहे का मेहरारू से बैठत ना का होखे? मारा जोन जोर लाठी। पहुड़े ना दे? ना ये, छुए नहीं दे, तू पहुड़े की बात करता। लाते मारत का? लाते ना, मुँह को मारत तू। इधर बैठी कि उधर? के सो के है यार, पूछता इधर बैठी कि उधर बैठी। अब हाँ होबे जे होबे, आवा बैठा। देखे दाखे में तो नीके लागत है। जितना बड़ा ई तोहार घर है ना, एसी बड़ा अपने गाँव में घर बनाउब हम आपन। कहो यार, इतने एसी बड़ा तू घर बनउबे यार, हमहू से बड़ा। आ तू यार केकर लड़का है, हम ना समझ पावत ही। हमका नहीं चीन्हत हा? हम ओनही के बेटवा ही, जौन तोहार टमाटर गेहूं सींचत हा। सारे गरीब आदमी, तहा इतनी बड़ी हिम्मत, तू हमरे बगली आके बैठा? ए सरपंच, जौन तू सोचत हा जैसे हमार पहिले रहिन है, अब ओसना रह गया है। हमहू होइ गया ही पैसा वाला, ठीक है? अब हमरे बाबुओ वैसे ना रहिए, तोरे खिया काम ना करिए खेते मा। जूता केतनो पालिश होइ जे, लेकिन हमेशा पहिना जे गोड़े मा। गोड़े मा। आ तोरी जैसा गरीब अमीर होइ जाबे, लगा सारे एक बंदूक काने पा। ए सरपंच, हमका अबे जाना नाही तू, हम जौन गदेला है ना, कूद के तोहरे पट्ठक दांते काटम ना, चिल्लाए के भाग तू, तोहरो कूद के गांड़ी काट लेब ना। तू का दांते कटबे? मारे का। अरे मालिक जिन मारा। ए बाबू, माफी ना मांगा, हम इनके जहाँ जहाँ दांते काटब ना, नहु का जनिए लाल होई जे इनके। बाबू भागल नहीं, मार टकलवा मरिए सब। मार सारे का, टकलवा मारा तो टकलवा मारा सारे, टकला पे।